हेलो, हाँ, और ठीक है? हम का ठीक है, छोड़ के चला गया। इतना ठंडी परत है, ठंडी में अकेले कठुआत है, ऐसे लागत हमारे यादे बात तो नहीं आवता। हाँ, का धीरे धीरे बोलत है? हाँ, बाबू ही बैठा है ना, कान उटेरे रहत हैं हरदम कि देखी का बतियात है। हाँ, एक मारी धीरे धीरे, का धीरे धीरे ना बोली। हाँ, चलो ठीक है, चलते कतौ आड़े बैठे तब बतियाई। हाँ। मुतना के फाटल चड्ढी पतोहिया झाँकता। अरे भगवान हो, आज पानी वानी न देई का पतोहिया? पतोहिया कहाँ गई? पतोहिया का करत हो घरा में, समझ नहीं आवत है। पतोहिया, ए पतोहिया, दरवाजा खुला है। अब्बे कुकुर उकुर हल के गड़िया मार के चला जाई। कहाँ हौ? ओ नो! हेलो। हाँ, हाँ, बोला, आई गए खेते में। हाँ, आई मटरिया वाले खेतवा में आई। बाबू ही सुता है, खानवा पानी ना दे, तू फोन लगा दा, मोबाइल लेके चली आए खेते में। हाँ, अब बतिया, अब चाहे जौन बतिया, ना बतिया, हम दोनों आड़े आड़े क्यों ना देखा था। हाँ, उस तरह बुढ़ऊ सुनत रहत, हम कान उटेर रहत ना, हम कुछ बोले ही ना पाए, अपने दिल के बात तोसे बतिया ही ना पाए, अब कही त कैसे कही। हाँ, हाँ, आई खेते में, और ठीक है? हाँ, तू तो ठीक रहबे करबा। हम का ठीक है, हमार तू ना जानत है जैसे लागत है। अकेले हमार दिन रात कैसे बीतत है, तुम्हें तो एकदम हमारे याद आवते ही नहीं बा। जाए भुलाए गया। जानत है, ए राजा, जब तोसे बतियाई ना, हमार एकदम मन कहे लागत है। हाँ। जा यार, तू तो उल्टे पुल्टे सोचत है। हाँ, अरे तोहे देखा है कि कहीं जगह हया, तब का? तोहरे उहे कुल उल्टे सीधे सोचाबे करे, हम जानत है। हाँ, कुल छोड़ा, पहले ई बतावा तू कब अइबा? हाँ, हाँ, जल्दी आवा, नहीं हम ना जाए। हाँ, का करी हम, हमें पैसा ना चाहिए। हाँ, बियाह हो देरी ना, तो तू छोड़ चला गा और पैसे ही पैसा तोहे ले दे, उहे पैसे कमाए के लाग बाटे। हाँ, हमरे विषय में कुछ सोचबे ना करता तू। हाँ, उहे पैसे, पैसा पूरा जिंदगी भर कमाई बाटे। उम्र समय रोज थोड़ी रहता है, तू छोड़ चला गया ना। हम कुछ ना जाने, तू का पहले। हाँ। बुला ले, बुला ले, बुला ले। कदे अब्बा आई जा। दुनिया भर के कर्जा लाद के इनके बियाहे के वहीं भराल नहीं, 3 दिन कहे नहीं बात। आई जा, आई जा। हमार बेटवा हो ना, आई जा, आई जा। कतई नहीं। हेलो। हाँ बच्चा, मस्त रहा, मस्त रहा, मस्त रहा, मस्त। और ठीक बाटे? हाँ बच्चा, हाँ, एकदम कमा चाप के भरा गया पैसा पूरा। ठीक बा। हाँ, घर के टेंशन छोड़ दे, मेरा टेंशन छोड़ दे, एकदम छोड़, छोड़। हाँ, मेहरारू देखत है। अरे चाप के खियाई ला, दुई बोर संझा, दुई बोर। अरे वो बात ना है बेटा, खाना। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, तू कमा, कमा, कमा। तेरी भरी काट दे। फोन और का? हेलो। हाँ, और? नाई, बाबू गहन गोरुआरी। हाँ, बाबू का ले आ, बाबू बुढ़ाई गए हैं, बाबू का जनी है। बाबू तो अपने, हाँ, बाबू अपने समय मजा मार ले हैं, बेटवा पतोह लंबे लंबे कइले हैं ना, अपने रुपये चाहत बाटे। अरे तो लगाए हैं, धीरे धीरे कई जाए ना, लेकिन ये समय चला जावा। बताई हम तुम्हें उपाय। कह देना बाबू से, बाबू हमार बहुत जोर पेट पिरात है, जाना। जब कहे कि दवाई ले बेटवा, तब कह देना दवाई ले से ना ठीक है बाबू, बहुत कुल कराए ना आए बाबू, दवाई से एकदम ना आराम होता। तब बोलइहे बाबू घरे, जानता? कह दे बाबू, बाबू कुछ कह दे हैं का कौनो, हमरे पेटवा में एकदम भाला की नाय मारत बाटे, एकदम बहुत कोच कोच के पिरात बाटे। तब बाबू बोलाए लेंगे। हाँ, कह दे दवाई से ना आराम होता, बाबू तनी देखा कौनो कुछ करे हैं, तब खुदे बोलाए लेंगे बाबू तो हैं। हाँ, मान जाइए, खुदे कहीं आवा बेटवा, कहीं के देखा एकदम। गहन गोरुआरी अभी आवत हन ना, तो दे दे फोन, बतिया लेना। कह दे बाबू पेट पिरात उनका। अरे हम कहबे कि हला बाबू से बतियाई ले, तो तू बतियाई ले है। हाँ, तू कह दे बाबू हमार पेट पिरात, आरामे ना होत हमरे। अरे यार, कैसे गरियावे लगी हैं? हाँ, चलते दे देबे फोन बतियाल, तब बाबू हमरे पेटवा में एकदम भाला के नाईं कोंचता। एकदम इतना पिरात बा, गिर गिर जाते हैं हम। हाँ, ठीक है, देखी आए कि ना दे दे। बाबू, ए बाबू। हाँ, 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 फोन काटा जिन, बाबू आवत है। बाबू, ए बाबू, हेला फोन बतियाला। केकर फोन है? हम फोन न बतियाई। अरे, तोहरे बेटवा फोन है। बेटवा फोन है? हाँ, बतिया। तै का करी? चुप, चुप, चुप। हाँ, बतिया। हट, हट, हट। हाँ, बच्ची। मस्त रहा, तो मस्त रहा, एकदम मस्त रहा। का? पेट पिराता? अरे बच्चा, दवाई वाई ले ले। का? जोर जोर कोभाता? अरे बेटवा, बड़ा हॉस्पिटल में लगे? हाँ, हाँ, बड़े हॉस्पिटल में था। का? गल है? एक्सरे निकलवाया? का निकलल है? कुछ नहीं? अरे बेटवा, का बताई हम, यहाँ से हम का कह सकीला? का? ऊपरी बवाल है? अरे बेटवा, ऐसन करा तू, गाड़ी पकड़ ले, गाड़ी पकड़ ले, तुरंत आवा, तुरंत आवा, हम ले चलब देखाई, बड़के ओझा के ले चलब। हाँ बेटवा, आ जा तू, तू आ जा बेटवा, हाँ आ जा घरे, तू आ जा, एकदम आ जा तू, आ जा एकदम, टेंशन छोड़ दे, गाड़ी पकड़ा, तुरंत चलियो, तुरंत आवा, तुरंत, एकदम चलियो, आवा, कौनो टेंशन ना, एकदम पैसा कौड़ी कुल छोड़ दे, आवा, अब तू घरे आवा, घरे आवा, घरे आवा। यार राजा, उपाय काम कइ गया, बाबू मान गया, बाबू मान गया। अब राजा ये घरे, अपन के ठंडी मजा मारा, बाबू पता नहीं जा। का कुल चरिया अरे का कक्का, का मटरिया तो फैली है। मंडी खूब जात हुई, धुआंधार नोट काटत है एकदम। ठंडी में निरावत निरावत हालत खराब होइ जाता, नोट काटत है। भैया आइ गए का? तोहा कैसे पता? अरे हम फोन करे रहे, बतिया रहे। बतिया रहे? हाँ। का बताएं, उनकर पेट पिरात रहल है, हम कहे चलियो घरे ही दवाई वाई। पेट उट ना पिरात रहा, भौजी बुलाए से फोन करे रहा है। आजकल के मेहरारू तू ना जनबा, का का कहे नहीं है। सही कहा तू बच्चा। हाँ। ना, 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 हमें विश्वास ना है, हमार लड़का ऐसे नहीं कह सके। अरे हम जाना थी, तू ना जनबा अपने लड़का, हम जाना थी ना। वो भौजी फोन कैले तब वो भागल आयल। अरे, हम्मै कहा था बेटवा, हमरे पेटे में खोंच खोंच करत है एकदम। अरे, खोंचत खाचत कुछ ना बा, वो तो एक बहाना रहा खाली आवे का। हाँ। अच्छा, अब आई है ना बच्चा, हम उनकर खबर ले ही ला भाई। चला, चला, चला। चल, आज मार के उनकर हम गाल सारा लाल कर दे। एकदम मन। कक्का, कक्का, हम जात, हमार प्याज लगाओ, हम जात ना। रुक बच्ची, रुक, अरे खबर ले ले दे। अब भैया जनिया तो हमें मरिया बड़ी मार, हम जात। अच्छा, जा, जा। घरों में नहीं जा सके, टांग फेंक के सुतल होइहैं कुल। कैसे जाई, कैसे? पतोहिया। हाँ बाबू, हाँ, हाँ, हाँ बाबू, हाँ बाबू। कहाँ सर? बाबू सुते हन, रात भर जागे, उनकर पेट बहुत तेज पिरात रहा, अब सुत गए हैं। पेट ना, उनकर गांड पिरात है। खाना तई जितना पेट पिरात है, तहीं फोन के घुराए हो के? नहीं बाबू, हम का बोलाए हैं, तू ही करा ना। वो ओझाई करा दे, ठीक हो जाए। हम कुल जाना थी, बड़की ओझाई करा दे, बताई फोन के घुराए, हाँ? ना बाबू, ना बोलाए बाबू। भाग, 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 भाग।